अरे काका, का होइगा तुका? अरे छोटकन्ने, तुका नहीं देखात उखात है, जरे पे चूना लगावे आयो है। अरे तुका अंधरा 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 अंधरा, सूखा परा है पूरा खेतवा हमार, देख डील डेहला होन जात है, धान बैठावे जोग नाई है। आई हो जरे चूना लगावे, चल दियो, चल दियो। का जाने कहाँ से फाट परत है इनके ऐसा से, हमार तो खोपड़ी खराब है। धान नहीं बैठ गया 18 बीघा, नहर बंद कर दी पानी। आ ये जरे चूना लगावत है। आपन देखो जाके, आपन देखो, चलो, चलो, तोरा से बाबा से जाइत है, जाइत है, का हमार खड़बड़ खड़बड़ किया हो? अरे आजकल जमानो ही दूसर होइगा है। तुसे तो हमार हाल चाल पूछ बैठन, यह देखो हमारे ऐंठे जात है जैसे मानो, अरे पानी का हम बरसइबे, पानी नहीं बरसा है तो बरसी, देउ मन के जाने कि भगवान हो जाबे हम। अब पूछी बैठे हम तोहर हाल चाल, मारे ऐंठे जात हो कि तुम्हें देई, अब जात हो तो चले जाओ निगाह के सामने से, इतनी देर से खोपड़ी खराब किया हो। अब जाओ, जाओ, नहीं अब्बे उठाए, अब्बे ईंटा कहाँ दबा, अब्बे, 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 अरे रे जाइत, अरे रे जाइत, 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 तू तो बिल्कुल सिरियाई गयो, जैसे जाने पता बिल्कुल ही बौराई गयो। अरे नहीं बैठा, पुतऊ नहीं कया आए हैं दहिजरी पुतऊ हमें ये का जाने हो रे, हैं? का सिरी पागल हैं कि कुकुर काटे हैं हमका? अब चले जाओ, बट्ठों से दिखायो ना, निगाह के सामने बिल्कुल आयो ना। जाए थे मारो ना, बहुत परेशान हो धान के चक्कर में। अरे कोटवा बटत हो का, का हो बेची हो, दारू पी ले हो? कोटा पावत हो 18 किलो नहीं पहुँची है, 5 यूनिटिया पे हैं। तेल बटत है, नमक बटत है, चना बटत है, चाउर बटत है, गेहूं बटत है, और का ले हो? सरकार देते ही धान बैठे चाहे गुट्ठा से न बैठे हमरे। के कहत है गल्ला बटत है रे? हैं? के पावत है गल्ला? अरे दादा, बड़ी चूक होई गए। लागत है कि एहका हमें पलझावे परी, नहीं तो ये तो भैया बहुत बढ़िया जानकारी है एहका। अरे सरकार योजना देती हमें ले पता ही नहीं। अब एहका लोग बलाई और कुछ फुसलाई और तब बतवाई, ऐसे पूछ पूछ के तब हमहू जानकारियाँ ले ली। अरे मुन्नवा, तन हियाँ, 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 हियाँ। अरे इतना तो खिलवाड़ चलत है, आओ, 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 बैठो, आओ। अरे आओ तो पहले एक बात सुन लो हमार। अरे तू जानकार आदमी हो, हम सब का जाने देहात आदमी के। हाँ, देहाती जमाना के आदमी। अब तू नवा नवा लड़का हो, पढ़त लिखत हो, अखबार उखबार पढ़त वढ़त हो, तो तै बताओ, अरे चौरा के उहाँ अबहियों बाँटत ही सरकार? हाँ? काहे नहीं बाँटत है? का तू नहीं पोती है? झूठे झूठ बोले तो बहुत छठियान रहे हो, मार ढीला बहावत रहे हो, मार काजन, ओ, माटी उठावे रहा मारे खातिर। अब का भा बलावे लागे हो? जैसे जान पड़ता है कि हम बहके आए में कुछ जानते नहीं हैं। अब हम नहीं बजाई थे, जाओ। अच्छा, जो इतने प्यार से बलावत हो काका, तो जाए थे, एक ठो हमरे खेतवा में बहल्ला आया है। अबे निबेरुआ के लड़कवा आवा रहा गोहरावे कि तोरे खेतों में बहल्ला चरत हैं, तो वह डंडा वंडा लिहा जाए थे हकाए के। अब्बे लौटी तब आई तो 5 मिनट नहीं, 10 मिनट बैठब तोहरे लगे और कुल योजना बतैबे, एको योजना बाकी ना रखबे, कुल योजना तुम्हें बतैबे और ज्यादा से ज्यादा प्रयास करबे तो तुहका मिल जाए, तुहका उ योजना दिलवाए के तब रहबे। लेकिन आज के बाद हमसे ऐंठ के ना बोलो। लौट आओ ना अब्बे, मार दे, मार दे अब्बे। लौट आओ। हट, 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 हट। अरे, ऐसे के तैसे। पूरा बताओ, हुआ धनवा हमार गोल दिहिस, सब चर लिहिस अलग से। ऊ खेतवा तो हमार चरिन दिहिस रहा, अब यहाँ का रखावत, रखावत यहाँ देखो चर लिहिस। ये इनके मारे ना बैठाए गए। अबे तक तो चाहे बैठाए होतन, ये तो नहर में पानी बांध देत हैं बाहर से, पानी नहीं आवत है खेते में, और यहाँ से ये बहला छोड़ देत हैं योगी बाबा। का बताई, अब हम कान पकड़ित है, अब धान ना बैठेबे, अब ना बैठाइब धान। जाओ चर लियो, अब हमहू थकहू ना अइबे। मरकाहा, मरकाहा साँड़ बहला। काका हमार हुआँ बैठे हैं, इंतजार करत हैं, उनका योजना के कुछ योजना बतावत है। अब तू हियाँ बैठे चरो, अब आए हैं पड़ोसी गाँव वाले और 20 लाठी मरी हैं, तब पता लागी। चलो। काका हो, ओ काका, ओ काका, अरे तोहरे खेतवा में हेन हुआ सड़वा बहलवा हाँ सब चरे हैं, हमार तो चर लीन, हाँ, हमार चर लीन, हमारे नहीं चिंता है, हमें सरकार देत ही, लेकिन अब तू आपन चिंता करो, लड़कवन का अपने भेज के सब सँड़वन का किडनैप करवाइ दूँ। हाँ, और नहीं तो एक्को चाउर न पइहो, एक्को चाउर न पइहो, खाए के तरस जइहो बुढ़ौती में। आइ रे छुटकुनवा, का कहो? हमरे खेतों में साँड़ बहल्ला है। अरे तो हँकाए नहीं पाओ मामा दास। अब हम अपने लड़का का जाई भेजी, वो भी सौते परा होई। यह हाल है दादा, तू हमरे खेतों में कुदाए दिहो। अब्बे जब एक्को साँड़ गवा होई, चर लिहिस होई तो बतइबे तोहका। तू हमरे योजना बतावे के चक्कर भाग, हमहूँ चली रहे, तूहूँ चलो। चलो देखी कौन साँड़ आए हैं। डराए भाग आओ। देखो अभी तक या हम अभी बुढ़ाए तो गए नहीं, लेकिन चलो, चलो आगे आगे हम पीछे हम। मारे खेदी तो भाग लेबे पहले, चलो। हाँ, अरे सँड़वा एक्को देखाते नहीं है। मामा तो साँड़ सार देखात नहीं है, नाके हमका दौड़ाए लिए से हुआ। छुटकनवा सँड़वा कहाँ है रे? तेरी तो है, पूरा बुआ ले। पूरा, पूरा, पूरा सार मामा दास देखात नहीं है, हमें वैसे दौड़ा गए हो। अब्बे चलो तुम्हें बताएगा, हम पूरा गोड़हरिया हम तुरवाई दे, चलो, आओ, चलो देखाई, चलो आओ। आओ देखाई। आओ, आओ, आओ। आओ यार, देखो। वाह, देखो, पूरब कोनवा देखो, चर लिहिस कि नहीं चर लिहिस? अरे, तू कहा से का, हम हेन के हेन उल्टा, उल्टा चोर कोतवाल का डांटे, नीक नीक सलाह देन, सँड़वा चर लिहिस, तो आए हो, हम हेन के सार ना आवा है, ये सब नाके में हेन का बताई, आजकल के जमाने ही बदल गवा। ई छुटकनुआ तो और हमें कचवाए दिहिस। अब कुछ नहीं कहा एके मारे हमें अब कुछ नहीं करे के। जाए दे, हम तो धान हो ना बेच। चलो भैया, चलो, ये बुढ़ऊ आए, ये छठियाई गए। अब इनके साँड़ बहल्ला, इनके खेते में झाँके ना जाए, एक्को जने चरावे जइहें, ये जइहें हकइहें, इन्हें अपने खेते में अपन भैंस लेके जाए, चरावे और गाय वाय भैंस हकावे। और चलो हम सबे चली अब, और चलो दुकान खोला जाए, परसों आयो सब कोई, और धान हमार बैठवाओ, परसों पानी कंदई करवइबे, ठीक है? और चलो चलिए, आज इनके बुढ़ौती में ये छठिया गए, चलो, चलो। अरे ददई, ई तो छुटकन्नू चला गवा, चार ठो लौंडुअन का ले गवा। अरे तनी भर काम रहा, पूछन रहा योजना के बारे में, हमका कुछ पता ही नहीं है। अब वहू गवा और चार हाथ पगहा लेके गवा। अब खेतो हमार नहीं हकवाइस, का बताई। चली अब घरे, नहीं ऐसे साँड़ वाँड़ कहूँ खेद ले, बुढ़ौती में गोड़ हाथ तुड़वाए के बैठबे, और नाके में सब परेशानी आइ गई। धान वान अब बैठा करी और जावा करी। चलो चली। का हो, हमार वीडियो नीक लाग? अरे बाएं साइड में जौन ललकनी रंगवा से सब्सक्राइब लिखा है और बगलिया में घंटी रहा था, वो घंटिया के अंदर घनघना दियो, बस काम ओके। धनवा सही बैठवावे के तू का, धनवा अगर सही बैठवावे को तो घंटी बनी है, टन टन टनाई दियो, ओकरे बाद है नवा नवा वीडियो हम तुम्हें भेजब और धनवा बैठवाए देबे। और हाँ, एक चीज तो कहे भूल गए, कमेंट बॉक्स में जाए के अपन कमेंट कर दो, अपन नाम लिख दो, अगर धान सही मुझके बैठवावे को, बस कुछ करे के ना है। जय हिंद, जय भारत।